अरे गोरे का नाती तो बहुत पाइस रे तिलक मइहाँ, अतना तो पूरे गउँवा मा कऊ नहीं पावै। अरे काकी, नजर न लगा हमरे भैया का तिलक है, नजर लगा लिहौ का, सारी सामान क टोन्हा मारी दिहौ। अतना पूरे गाँव मा कऊ नहीं पाइस हमार भैया, जतना हमार भैया पाइसी। लागत मांग जाँच प शादी करिन है, लव मैरिज आय इनके, लव मैरिज। कहो अगोरे भैया, अरे हमका लागत मांग जाँच डिमांड रही है, बहुत हाई फाई डिमांड रही, हाई फाई घरन से रिश्ता आवा, तिलक आवा, अतना त कऊ नहीं पाइस पूरे गाँव मइहाँ, खूब भरि दिहिन तुम्हार घर भरि गा। अरे बड़काई जीजी जानियो, अरे खुसुर फुसुर लगाए हैं उधर की औरतें, खुसुर फुसुर। अरे बड़काई जीजी, इनका ऐसा लागत है ना, ऐसा लागत का, ऐसा अउबे भवा है, ऐसा तिलक मइहाँ खरीदारी करवावे गवा अपनी बुआ का इहाँ, खरीदारी अत्ता करवावा गवा कि इनका मुँह बंद होइ जाए लड़िका वालेन का। हाँ बड़काई जीजी, तिलक अतना दिन गवा हवा कि जौन है पूरे गाँव मइहाँ इनका नाव होइ जाई। अच्छा ठीक है, छोटका चुपाई मारिए रहा, खुसुर फुसुर उधर के मेहरिया तो लगाए हैं। ई देखो काकी, बनारसी साड़ी ढेर लागी, बनारसी साड़ी। इनका तो हमहिन लियाबै खाली बनारसी साड़ी। बहुत नीकी नीकी साड़ी धोती आई है। अरे तुमहिन काहे लिया हो बच्ची? हम दुई तीन जनी चार बहिनी हन तो चार जने बंटवारा करबै, चार जनन खातिन धोती साड़ी आई है, तुमहिन खातिन अकेले थोड़ी आई है। अरे बड़काई जीजी, कुछ खुसुर फुसुर, खुसुर फुसुर तो लगाए हैं सब। अरे कमी जस्ती लागत हुए तो अब्बे बताई दी, अब्बे कुछ नहीं होई गवा है। रुपया पैसा उ चढ़ावा चढ़ाई दिया अब्बे। अरे नाही बच्ची होरी, कौनो कमी जस्ती नहीं ना, खूब अतना दिहो लिहो कि अतना त पूरे गाँव में कहू का नहीं आवा। अरे भागा काकी, चुपाए रहा, हमका बोले दिया तई, तुम त और तुम्हरे घर का तिलक थोड़ा है, हमका बोले दियो। अब का उनका घर लइ लिया हो का? देखा 2-2 हजार के नोटन की गड्डी लागी है, रुपया पैसा, फल फ्रूट, थारा परात सब कुछ त लाए हैं। अउ का, अउ कुछ लिए का विचार मन बैठाए हो का? अरे गाय दिया बच्ची होरी, हमारे बेटवा के तिलक मइहाँ कि ऐसे सूखे सूखे हमारे बेटौना के तिलक करे ले तू है। भैया कोठा गा रजामंद करे के, रजामंद करे के, इन्हें पकड़ो और पीटो घर में बंद करे के, घर में बंद करे के। हाँ? इन्हें पकड़ो और पीटो घर में बंद करे के। अरे बड़काई जीजी, देखे हमका पंचन का कहीं भी सुनौती है, मने अतना सामान लइ लइ आवा गा तिलक मइहाँ, अबहिना इनका कम्मई लागत है। देखा बड़काई जीजी, कहीं भी ते मतलब गाना के माध्यम से देखे सुनाए रहे सब। अरे तुम चुप्पे रहा, अब इनका गाना का जवाब मिली ना तगड़े से, इनका सुनाई लिए दियो पहले। हो थाली तिलक वाली पीतल की लाया, थाली तिलक वाली पीतल की लाया, गोल्डन का लेबल रे ऊपर लगाया, गोल्डन का लेबल रे ऊपर लगाया। हो कहता हूँ लाया पसंद करके, पसंद करके, इन्हें मारो सालों को बंद करके। हो इन्हें पकड़ो ओ पीटो घर में बंद करके। सुनाई लिया दुई चुरका हो, सुनाई लिया, अब हमारी बारी आई। अरे बड़काई जिज्जी, अब हमसे रहाई से नहीं हुआ था, अब सुनाई दिया उनका झार छारा। इनका सुनाई दिया बड़काई जिज्जी हो, अपना पंचन का मूरख समझती, मूरख, जैसे हमका पंचन का कुछ होता ही नहीं। तिलक लइके आन त का भवा? सुनाई डारा, सुनाई डारा बड़काई जिज्जी, इनके गाँव वाली मेहरिया सब बैठी, वो तो सुन लिए हम कौनो गाँव की आई ही ना। बड़काई जिज्जी तुम छोड़े ना, तुम शुरू करा बड़काई जिज्जी हो। अरे दुल्हे के बुआ छिनार करार करे बगियन मा, अरे दुल्हे के बहिनी छिनार करार करे बगियन मा। अरे दुल्हे के बहिनी छिनार करार करे बगियन मा। ई त मजाक बड़ा भारी परि गवा। रोजै करार करें एक दिन प्यार करें, रोजै करार करें एक दिन प्यार करें। अरे गन्नन मा कटे रसमाल करार करे बगियन मा, अरे गन्नन मा कटे रसमाल करार करे बगियन मा। अरे समधी के बहिनी छिनार करार करे बगियन मा, अरे समधी के सालिउ छिनार करार करे बगियन मा, अरे दुल्हे के मौसिउ छिनार करार करे बगियन मा, अरे दुल्हे के बहिनी छिनार करार करे बगियन मा। अरे बड़काई जिज्जी, अब सुनाए रहा, सुनाए रहा। ई का सोचिन न है, हैं? लड़िका वाले सोचिन कि खाली हम पंचे उल्लू मूरख हन, हमका पंचन का कुछ होता जाता नहीं। बड़काई जिज्जी आई हमारी, सुनाए रहा बड़काई जिज्जी, सुनाए रहा तई। बड़का सिलेंडर चाही, बड़का सिलेंडर चाही, छोटकी मशीन हो सिलेंडर धइके चले लागी, दुल्हे के बहिन हो। बड़ा शौकीन हो कि पुरजई पुरजई खोलि डारे, उनकै मशीन हो कि पुरजई पुरजई खोलि डारे। उनकै मशीन हो कि पुरजई पुरजई खोलि डारे, बड़ा शौकीन हो कि पुरजई पुरजई खोलि डारे। अरे बस करो, समधिन लोग बस करो, होइगा हँसी मजाक जौन हुआ करा है। अरे मने अबै कहाँ होइगा, अबै कहाँ होइगा, शुरुआत तो तुमहिन पंचे करे रहे, अबै तो यह शुरुआत है, अबै तो शुरू भई है, का बड़कई जीजी? अउ का, बिल्कुल सही कहिन छोटका हमरी। अबै तो या पार्टी शुरू भय है, अगहे तुमहिन शुरू करे रहे, अगहे गारी। तब अब हमार पंचन के सुनत जाओ ना, सुने का हिम्मत रखो, अगर सुनावा का हिम्मत रखो तो सुनाए का हिम्मत रखो भाई। ये बड़कई जीजी, वह वाली एक बार सुनाई दियो उनका पंचन कहिया तो, अउ हक्का बक्का होई जाए। हाँ, वही चंदा छिप जा वाली। हो चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। हो चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे दुल्हे के बहिनी घूमे बाजार, करे सोलहो सिंगार, कहाँ यक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावै बगीवा में यार, 10 बिस्तर लगावै कोठरिया में यार, 10 तकिया लगावै मुड़रिया में यार, 10 लाइट देखावै गोड़रिया में यार, चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे दुल्हे के मौसी घूमे बाजार, करे सोलहो सिंगार, कहाँ यक्कौ नहीं, 10 आगे हैं यार, 10 पीछे हैं यार, 10 लकड़ी बिनावै बगीवा में यार, 10 बिस्तर लगावै कोठरिया में यार, 10 लाइट देखावै गोड़रिया में यार, 10 तकिया लगावै मुड़रिया में यार, चंदा छिप जा, चंदा छिप जा, राती बदरिया में चंदा छिप जा। अरे अब बस करा समधिन होरी, का हुआ, अब जौन है कि हमरे सब भाई बंद बैठी हैं, सब उन्हन के सामने आप लोग गारी सुनाउत अच्छा नहीं लागत, बस करो, मजाक वजाक होई गवा। अरे समधिन, आगे आगे तुमहिन शुरू करियो रहा है। हाँ, जब तुम्हरे शरम नहीं लागत, हम पंचे मा का करी? हम पंचे तो फिर नहले पर दहला हइये है ना। अरे अब्बे का भवा, थोड़ा और सुनाई दे एक दू ठैया। अरे नाही, बस करो, होई गवा, जौन गावे का रहा गाय दिहो अब सब जनी। अब बस करो, अब हम पंचे देखो एक ही सुनाए ना, आप लोग तीन तीन, चार चार, पाँच पाँच सुनाई गयो। चला दुल्हे के बहिनी तो जौन है अब अघाए गई, चलो रहे दे, छोड़ा हटा।